अरे का करत हो जीजी, बैठल बा का? कोनो काम में बिजी बा का जीजी? अरे ना ना ललका बहनी, अरे कुछो नहीं, अरे बैठे बानी, बताओ का बात बा? अरे जीजी, ऐसन बात बा त चलन न, चल के साग खोट लावल जाए। अरे का ललका बहनी, तू का बात करला? अरे कहाँ यहाँ साग पात कहाँ तैयार होइल बा? केने चल के खोजे के साग चले के? दूसर यहाँ केकरे के पास साग पात के चक्कर में घूमल चलबा? अरे ओ हमार जिज्जी, तू भी बहुत बोला बा। अरे कहीं घर दुआर से निकलबहू, तनी खोजबहू, तबे न मिली साग पात। ऐसे घर में रहे से थोड़े मिली। अरे चला चल के खोजल जाए जिज्जी। अरे चला बड़का जिज्जी, अरे चल के देखल जाए। अरे जहाँ मिल जाए वहाँ से एक मुट्ठा धर के ले लावल जाए साग पात, बना के खाल जाए हमनी के। इहे बहाने तनी हम लोग के अंदाजा भी हो जाए कि केकर पास साग पात बनल बा, केकर खेत में ना। अरे नाही ललका बहनी, अरे मनवा तो हमरो बहुत करेला कि एक मुट्ठा बथुआ के साग आ ललका साग खाए के मन करेला। बड़ी जी ललचावेला ललका साग खाए के। आ तू जानत हूँ, बेतुआ के साग आ सरसों के साग मिला के खाए के कितना जी ललचाला। ढेर दिन हो गए ललका बहनी साग खाए ला, मन में तो लालच आवेला। अरे तो फिर चिंता कौन बात के जीजी, चला चला हमरा साथ। अरे हमरो खूब मन करेला साग भात खाए के, चल के देखल जाए कौन जना कन साग भात होए, एक मुट्ठी धर के ले आवे के, अब बना के दुनो जना खाए के साग भात। अरे चला जीजी चला। अरे उ तो तू ठीक बोला था ललका, लेकिन कहाँ चल के खोजहूँ ई धूपा में? आय जीजी, ऐसा ना बोला। अरे उ जानत ना, अरे उ पटवारी, अरे उनका जिनका खेत बा, अरे उनका खेतवा में हमरा के पता चली है केकरो से कि एक एक बित्ता के साग हो गइल बा। हुआँ जरूर हमनी के एक मुट्ठा साग मिल जाई। अरे ई का बोलत हो ललका बहिनी? अरे पटवारी बाबा के खेत में एक एक बित्ता के सरसों आ बेतिया हमरा के मिल जाई का? अरे मिल जाई तो चला चल के एक एक मुट्ठा कबार के लावेला। अरे हाँ जीजी, जरूर मिल जाई। अरे चल के देखे के पड़ी खाली। अरे होई सरसों के साग आ बथुआ के साग, तो एक एक मुट्ठा कबार के ले आवल जाला। अरे तो देर करे के कौन बात बा? अरे चला चल करके ले आवल जाला साग, अब बना करके दुनो जना साग भात के मजा लेवेला। अरे हाँ हाँ जीजी, चला। अरे गोड़ लागत है बड़का जीजी, आ ललका बहिनी, कहाँ जात हो दुनो गोटा? अरे खुश रहा, खुश रहा। अरे हम दुनो जात हैं साग खोटे खातिर। अरे बड़ी मन कर रहा है ललका के और हमरा साग भात खाए के, तो सोचे एक मुट्ठी जाके बथुआ के आ सरसों के साग जाके कबार लाई। आ साग खोटे जा रहे हैं दुनो, तुहूँ चला हमनी के साथ। ई का बोलत हो बड़का जीजी? अरे ई बेरा कहाँ केकरो खेत में मिली तोहरा के साग? अभी तो कहीं साग नहीं खे। अरे ना ना, ऐसन बात नहीं। अरे उ उचका खेतवा पे जिनका पटवारी का है ना, उनका खेत में हम जानत हैं। अरे एक एक मुट्ठी भइल है बथुआ का साग और सरसों का साग, चल के खोट लावल जाए। अरे हाँ हाँ, बड़ा दिन होइ गवा। अरे बड़ी मन करता साग भात खाए के, चला चल के खोट लावल जाए। यही खातिर ललका कहें कि चला चल के खोट लावल जाए साग जीजी, तो हमहू तैयार हो गई। हमहू सोचे चला चल के ले आवल जाए साग खोट के। अरे आओ चले दखिनहा बहनी, अरे तूहू चला। अरे का करबहू एन्ने, कोनो काम नइखे बा ना, तो चला हमनी के साथ, चला चल के साग खोट लावल जाए। अरे कहाँ चलबहू बहनी लोग? अरे अभी कहूँ ना मिलता, अरे अघारे पघारे भी ना साग कोई कन मिलते ही अभी। अरे ना ना दखिनहा, अरे हम जानत है, तो चला तो हमनी के साथ। अरे हम तोरा दिला के रहब साग, वहाँ से एक एक मुट्ठी सब जना के साग खोट लावल के। अरे ना ना ललका बहनी, अरे तुम जो पटवारी काका के खेत दिया बोलत हो ना, अरे तुम जानत ना हो, अरे उ तो बसुंदी काका बोइल हैं ओके में। अरे ओके में बसुंदी काका बटाई लियन हैं आ सरसों बोइन हैं। अरे जाइन तो खूब गरियाई बसुंदी काका। बसुंदी काका हमनी के साग ना तोरे दीन। अरे उनकरा खेत में मत जाओ जीजी, हम तोनो बताई देई हैं, न तो दे गरिया गरिया के हमनी के भगा देई। अरे जाओ दखिनहा जीजी, ऐसन कोनो बात नहीं खे। अरे लोगन के हमनी के खेत में जोत पड़े है तो साग खोटे ना आयल का? अरे हमहू लोग तो अपन खेत में साग बोएले, आ कोनो मांगे तो हम लोग भी मना करेले कि खेत में जाके ना खोटेला, फिर भी तो लोग जाए हैं, साग खोटे हैं, साग लेके जाए हैं कि ना? अरे एक मुट्ठी सागे उखाड़ के ले ले आई खोट के तो का हो जाई? अरे दखिनहा के बात, अरे हमरो खेत में तो सब ऐसे करल है, हमरो खेतवन सब में तो सब जाए हैं घास काटे, हमहू तो मना करेला सबके, तो सब कहाँ मानिए, सब तो काट के ले जाए हैं घास अगाड़ी पगाड़ी पर से, हमहू कोई के ना रोकेला। तो हमनी ही एक मुट्ठी साग कबार के ले आई, एके में कौन दिक्कत बा? अरे चला सब जना मिल करके साग खोट के ले आल जा। ठीक बा जीजी, तुम सब बोलत हो तो चला सब जना मिल करके साग खोट लाए और सब मिल करके साग भात खाएं। हाँ हाँ ठीक बा, अब चला सब जना साग खोटे।